चला मिल ली। भैया, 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 खुश रहा, आनंद रहा। और भैया? अरे, यही नहीं कहाँ लेके आए ही, बहुत दुविधा में फंसा है। का भा? का भा, जनता है, हमरे बाबू खतम होइ गया हमारा। हाँ, ओका तो सुने न भाई, खतम होइ गया, बड़ा दुख भा। अब साला इतनी बड़ी समस्या है सामने हमरे। हाँ। गांव समाज के सब कहत खवाओ पियाओ के पड़े, और अपने लगे उतना बजट आए ना आया, तो वही जौन 1-2 बिस्सा खेत आया ना औलाद के, तहाँ वही बेच के बाबा के तेरहिए करी। अरे राजू, नहीं के ई धन दौलत ना बिगाड़ा जात क्रियाकर्म में है, एका जान ल्या। अगर तू पिंड दान कर सकत है। हाँ, एका सब तो जौन है, थोड़ बहुत तो व्यवस्था तो हइये है, इतनो ना ना कि 13 बाभन खवाए लेबे। हाँ, एका सब पूरा कइ लेबे। तो तू समाज के पचरा में ना पड़ा, जानता है? हाँ महाराज। तू पिंडदान करा और 13 ठौर बाभन खवावा और अपने बाबू के आत्मा को मुक्ति देवावा। और जब कभो जो तोहरे होए, जानता है, साल 2 साल में जो कभो होइ जाए, भगवान दे दे, तो जितना मनई गांव देश का जेका खवावे को खवाए देहा। लेकिन सब कहत हन काम उठाए दे, कमवा उठाए दे। काम ना उठावे के चाही। जौन तोरे तुलसी पत्र भगवान देहे यहाँ, ओका तुरंत उनका पिंडदान दे। का करबे उनका, साल 2 साल यहीं बैठाए रहबे? मतलब उतने हम कह दी। कह दिया, उनका मुक्ति मिले भाई। अबे तो फंसा परा हाँ, जानता है? गांव समाज का कैसे करब? गांव समाज का जब साल 2 साल होइ जाए, जब तोरे भगवान दे दइहें, तो तू सबका बोलाए के खवाए पियाए देहा, ठीक है ना? ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना। सबसे बड़ी परेशानी का हुआ है कि तू का अपने बाबू के आत्मा के शांति देवावे के बा, समझ गया ना? सही कहा था। गांव वाले तोहरे बाबू के आत्मा के शांति ना देवइहें, वो तो वहीं खाए के पचर के चला जइहें, खेत तो आध है उठा, लड़कन का खउब्या? जानता है भैया, ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना, गांव देश के चक्कर में पड़ा ना। गांव देश वाले का हुआ है, वो तो वही है, खइहें, अगर नीक है तब वो कहिहें नमकवा कम रहा, और बेकार है तो गरियावत चला जइहें। तो उनके सबके लफड़ा में फंसा ना, अपन खेत बारी ना बेचा। अरे महाराज, तेरहियो खनवा गरियइहें। अरे तू ना जानते, समाज बहुत नीच वाला काम है ना। झूठे कह दिए नमकवे कम रहा, ना कह दिए बतावा आलू कोहड़ा के सब्जी बनाए रहा। बहुत प्रकार के बकतई होत भैया, हम तो ऐसे आवत जात सुनत रहित है, यही चक्कर में न पड़ा। तू खाली अपने बाबू के आत्मा के शांति देवावा, 13 ठौर बाभन खवाए के उनका मुक्ति देवावा, वो जाए अपने स्थान पे जहाँ रहे, भगवान उनके कल्याण करें। और जानता है, जब तोहरे साल भरे में जब होए, भगवान दइहें, तो वही बाबू की तिथिया पे जितना समाज जेका खवावे को खवाए देहा, ठीक है ना? ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना। लेकिन महाराज, एक बात यह है। हाँ भैया। जब तिथि आए गए बाबू के, हाँ। जब तेरही करे लगे हैं, तो ओहू महा बढ़िया मटर पनीर, और कई बात पुलाव, बरकई पूड़ी और सब्जी, सब कुछ, सारी व्यवस्था, काला जाम वगैरह सब कर दी है बढ़िया। चूतिया यहाँ का राजू नहीं के तू एकदम। अरे महाराज, एक ई बतिया है, हमका वहू हम परेशान चिंता में बैठे, वहू यह बकता था, ये बकता है यहाँ। आहा राजू नहीं के एकदम बुद्धिहीन है का तू? अरे राजू नहीं के केहू तेरही में है 20 आइटम बनावत है। अरे शादी ब्याह में है 20 आइटम तो ना कही देते जाके भैया 20 आइटम बनवाया। अरे तो बेचारे और परेशान हा, तू और परेशान करे आया हा, बताए दे हा। यार कैसे कैसे आदमी तू लेके आवत है राजू नहीं के? अरे ये कहे महाराज बैठा तो हम लेके चला आए हियाँ। और तेरही में इनका ही ना पता है, पहले तो हम तेरही में यही जानत रहेन कि भैया पूड़ी, सूखी सब्जी, चीनी, मूरी, मरचा का अचार, बस। कहूँ माठा के व्यवस्था हो बस जात। यह इतना बनत है। अब आए यहाँ बतावे कि जौन है चला तू तेरही में है बड़ी बड़ी पूड़ी बनवाए दिया और जौन है मटर पनीर बनवाए दिया, पुलाव बनवाए दिया। देखा भैया, तू ही ऐसा आदमी जौन है समाज के यहाँ गंदा, अब तू हमरे सामने से निकल जा। बैगन। हम ऐसा आदमी देखा ना चाहिए। जल्दी जल्दी हटा यहाँ से। कैसे कैसे आदमी बटोर के लेके चला आवत है राजू नहीं के? अरे महाराज, ये हमका का बताई, ये नहीं सब हैं जो समाज में मारे यहाँ गंदगी फैलाए दे हैं यहाँ। देखा बेटवा, जौन तोहरे होए, जौन होए सके ओका तू करा, ठीक है? लेकिन आज एक हम महाराज जान गए कि तेरही में हाँ। अगर दुख के घड़ी वैसे रहत है आदमी के, एमे समाज और गाँव ना देखे के चाही, जौन हो उतना कह के बस, जौन तोहरे यहाँ है उहे तू करा, और कौनो दिक्कत प्रकार के कौनो परेशानी होए घरे चला आया, हम बताए देब ओका तू कह देहा। चलो। और हम आऊ तेरही के दिन तोरे यहाँ बैठा रहब, ठीक है ना? परेशान होए के जरूरत ना है ना। चलते हैं। जा, जा भैया, जा। जौने सार उठाऊ गिर के चक्कर में पड़ गए रहेन, एकरे चक्कर में रहब, खेत बारी बिक जाए और खइहें ससुरो पूरी पनीर तेरही में, अच्छा बन गए तो बखनिए और खराब बन गए सार गरियाए। अरे सार बात सही बन है, सार चपरे करा दे सब।